ए भौजी हे, अरे बड़ा नया नया चमकौआ साड़ी पहिन के कहाँ जात है रे? तू का करत है? ए भौजी, हम सोचे तोसे मुलाकात कर लेई। अरे खेतवा खेतवा घूमत है, तोरे घर वाले खोजत हन, तू ये खेतवा में का करत है? हमार छोड़ दे, हम तो पहला बतबे करी। हम तो तोरे चक्कर में आ रहे, हमके भौजी मिल जाए तो संगवा चला कुछ ना कुछ करवाए देगा तो कही दे। तू का कही देबा? हम तो आवत है, हमें केउ मिला ना। हाँ, पहले का करे जाती बताई दी, दोपहर में तो का करत है यहाँ किधर? अरे खेते आ रहे, घास करे आ रहे। घास करत है? हाँ, घास करत है। भौजी, हमहू लिया चल। अरे जी, देखी का कही, तोहरे शर्म लागत बा? अरे शर्म कौन भौजी, कटवाए दे तो चेहरा आई जाई तोर। देखा भैया, कटवाया, जाना, और कुछ मत करा, बस जोन्हरी चलत है। ठीक बा। चल, चल, चल। चला, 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 जल्दी चला, केउ देखा ही ना। चल, ठीक है, अब बहुत बताया, बताया ना। अरे नहीं भौजी। हाँ, जल्दी आवा, जल्दी आवा, अपने ख्याल करी, चल। ए भौजी। हाँ। आज तो बहुत नीक लागत है, जानी? सही में? सही में भौजी। ये बता, बिजली कहाँ गिरेगी आज? बिजली कहीं न गिराई, आज हम ऐसे चल दे रहे, सजी बजी रहे, हमके हमार मन कह दे साड़ी पहले, हमके पहले थोड़े भाई। अरे भौजी, हाँ। बिजली हमरो ऊपर गिरा देते, जान ले हमारे एकदम चुप रहता हो, तू तो और मजाक कह देते, भड़वऊ, हम का बताई, तू तो यह बात है ना, है, चलत है दूसरे खेत में, करैलवा खेत में चलत है। ए भौजी, अरे, अरे, अरे। कौनी खेत में जात है? अरे, करैला दादा खेतवा में जात है। अरे। कहा मत। भुलाए के मत जाई, जान ले, ऊ फुहर फुहर गारी देते ना। के? कि जान ले, त शर्माए के ना, भाग जाबी, कहा भी सुनब उनब ना हम। अरे, मेहररुआ से एकदम गया गुजरा गारी देते रे, भौजी। हाँ, तो आज मामा आ जाइए ना, हाँ। वो जोन गरिया दइए ना, हाँ। वो जोन गोजिया ले रहा थे, उनके गरिया में डाल दे बुढ़ऊ के। मामा आवत हैं जोन कहीं ऐसा ना हो कि गोजिया उलट जाए, त का करबी तब त? गोजिया उलट जाए? हाँ, तब अरे, उल्टे ना, जब एक देखा, हम तो ऊपर बात बताई, हाँ। बहुत हरामी हो। आपस जोन्हरी उन्हरी में कौनो मेहरारू घास वास करे आई है ना, हाँ। ऐसे झुक झुक ऐसे देखी, एक दिन हम आए थे झुक झुक देखत रहा, हाँ। अब पता नहीं कौन लड़की रही, जाए ओके पकड़ के एकदम गिर गया मामा। गिर गया? हाँ। अरे भौजी, तब हम ओके देखे ना, बजरिया में जान ले 55 66 है, अंडा रोज साँझे सुबेरे जाए खात जानी। अच्छा। हाँ, और हमें तो लागत बा खाए पी के उहे गर्मी में आके सरवा जोन्हरिया में निकारत का। आवे मामा, आवे आज उनकर मामा के ना। चल पहले घास कइ जाए, छोड़। हाँ, आवे आज उनकर मामा पटक के चढ़ जा, उनके ऊपर है मामा उनके। अरे भौजी, आवे, देखी कौनो खेल मामा आके चला जात हैं। खेल के कौनो खेल न खेल दे। नाही, कौनो खेल वेल न खेलिए। आवत पहले उन, चल तू देखत रहा मामा आवत बताया। अरे बड़ी नहीं घबरा, अरे कैले सिखा। हाँ? बैठ, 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 बैठ। हाँ, अरे कैले। तब चली। तू तो हाथ में आवाज मत कर, चोरी चोरी करन, हम मामा आ गई ना, मामा बहुत हरामी बा। अजय लंदा मामा। आ जा, आई टाइम से। आज 4 बजे चले, देखी थे आज कौन कौन मम्मी आवत थी। मामी आवत है ना, उनकर भतार लोग आवत है ना, जोन एकदम नुकसान कइ के जात है। अरे, ये लोग हजर लंदन लोग को देखा, या सरपुतिया लगा रहे, मम्मियों सरपुतिया ना पे थे। अरे, भतार कटौनी का बताई, इन्हें के रंजिन के शर्म ना लागत, हे राम। करैला मामा भतारे खेते में आ गई हैं, कोहड़ा कोहड़ा कुल बोए रहे, कुल अगर हजर लंडिन लेके चली गई, अपने मामा के, अपने पूते के करेजा में डाल ली मामी लोग। हे रंडो लोगन, हे मामी लोगन, आवा, आवा, तोहार करैला भतारा है, आवा, आवा, खा, उनमें से लग जा। हे मामी, तोहार सत्यानाश होए। देखा, पूरा तोड़ ना है मामी लोग, पूरा तोड़ ना है। 4 बजे आओ तो हमारा नियर मिलता ना है तो ना। और कौन खेते में गहुँ है भतार के दिन, और कौन खेते में गहुँ है? आवत ही, दमादा खेते में पियावे ही मामी लोग, ये लोग के शर्म ना आवत। बतावा, इतना जज्बात हमार, इतना जायदाद के नुकसान कर देता है, हैं? बूढ़ पुरनिया आदमी एकदम हापत हापत चला आवत है हम। सरवा जब से बोए है, इतना बड़ी रही, इतना बड़े से इतनी बड़ी आए, पता नहीं, नहीं आवत ही नदी में काट के ले चली गई, कहाँ जनहरिया हमार फिर से पानी पी पे कहाँ जनहरिया। ए मामी, ए मामी लोग, आवा, आवा अपने पूते भरतावे करेजा खा, आवा हमरे खेते में, आवा जा, आवा काट के ले जा, हमार जनहरी कौन ना आवत है, अपने पूते करेजा के, करेजा बुकी खाऊ, हमरे खेते में आऊ, मामी लोग, पूरा सत्यानाश कर देता हूँ, आई से तो हम लोग के घर आ जो हमें लेके आई के करैला भतारे के खेती छुटी ना, तोहार ससुर, तोहार भतार ये छोड़े हम जा, खेते में चली जा, जा ओकरे में से चर चोरी के लेके आवा। जोनहरिया ही लग कौनो बा का, चोरी चोरी चली तब देखी थे। आज पकड़ब ने, त आज इन्हें रंडोक ने, यही भाई चापा भी खेतवा ही, चाहे जेकर पतोई ही आज, आज एकदम पूरा एकदम ने, एकदम इनकर आज बताई देन पे। आवाज तो आवत बे। अरे है कौन है रे? भाई साहब, भैंसी है। अरे, साहब है भैंस। अरे, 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 मेरी माई, माई, हे देखा, दूनो मिला करे, तूने, तूने मिला, ये का करत है रे? अरे, मेरी माई, माई, चलो, ये कौन ना उतर करे, का करे, आ रे, के लिए नहीं, नहीं, दुलही। मारे आ रहे। मारे आ रहे? और का? अरे, तेरे घर दुआर ना शर्म ना लागत, बूढ़ पुरनिया घर में काटे मारे आ रहे? अरे राजू, गलत समझा था का एकदम से? का? राजू, साँड़ मारे आ रहे, साँड़ आज चरत रहा जाना। साँड़ मारे आ रहे? और का? एक लिया साँड़ मारे आ रहे थे? काटे आ रहे, काटे। काटे आ रहे? और का? का काटे आ रहे? अरे राजू, घास काटे आ रहे, तुम बुड़बक है का? अरे मनुआ हगना हवा, घास में करे आई। करे कौन घरे खरे इतनी मुँह तेज बरे, करे कैसे बोले तेरे? जबान संभाल के बोला, हमार भौजी है, जाना? तोर भौजी है? और का? करे तेरे भाई ना, तेरे भौजी कहाँ से आई है? अरे। घसिया ना करी, घसिया का अपने गड़ी में नहीं ले जाए की? अरे, जोन्हरिया हमार तोड़ हिलावत है, जितने जोर जोर जोन्हरी का हिलावत है, तो उन्हें घास करत है, तू तो घास में काटा यार। अरे राजू, ये बताओ, काटब तो हिला, बगलिया ना करब हमने, वो हिलत रहा, वो देख के तू, मतलब, सोच ले भाई, कुछ ना कुछ नहीं गलत करत है, का लगत बा? गलत करे, तोरे हमरे खेतवा में आवत है, का करे तोरे हमरे खेतवा में, पहले बताओ, तोरे हमरे खेतवा में कौनो खेत ना मिला, तुम्हार कुल तोड़ हिलावत है, जोन्हरी ना बढ़त बा, तोने काट काट जोन्हरी ले जाता। ये देखा, इतनी बड़ी से इतनी बड़ी होई गई, इतनी बड़ी बड़ी घास है, माइन वो काटत रहे, जाने? करे, तै नई नई दुल्हन बलाई नहीं, एके लवंडा के लेके तो तोरे ला शरम ना, तोरे घर वाला कुछ बोलते ना, तोने आके रग रग मनावत है ये, दोपहरिया में ये क्यों देखात बा मनई बाटा, ये तोने आके घास काटा शरम, आपको पैसा शरम बा? बता, तोर छूट देबा, तोर बता ना कहाँ बा? ढेर बोला जिन, नहीं तब जान लग नहुरा की ना, ठीक कह देब तोहे। का ठीक कह देबे? अरे सही बोलत है, गलत बोलत है। अगर मान ला हम आई गए, आज हम आई गए, अगर केहू और पकड़े, तोने दुनो मिला, कितनी बेइज्जती होई, तोने मुंह देखावे लायक रहबा दुनो मिला। नई नई दुल्हन लड़का ना भवे करे लागत बा भाई, केकरे घरे खाई? राजू, वही प्लानिंग तब रहे, समझावत रहे दीदी के। अरे मोरी माई रे, मतलब तैयार है हम सट्टुम सुट्टी करे का? अरे राजू, गलत जिन समझाओ, कोई चीज ना आई जाने। का करे? समझावत रहे भौजी की, भौजी रे, ऐसे ऐसे करबी तो ऐसे ऐसे तब होई तोर लड़का। अरे मोरी माई माई, तब जोन्हरिया हिलत रही तो पूरा प्लान कई के आए तब। ए, अच्छा, देखा, हम शोर शराबा जिन करत इनको जाने। हम शोर न करब, लेकिन सुन ले भैया हमरो बात, हम बिना आखे चुम्मा ले जाए नहीं, जान ले। बहुत बढ़िया लागत है। देखा, देखा, ये देखा, अपने घरे की इज्जत बा, जैसे तोहार इज्जत वैसे हमरो, हमार इज्जत। मतलब ए चाचा, देखा, जैसे हमार इज्जत वैसे तोहरो इज्जत बा, है ना? शोर शराबा तनिको जिन करा और तनिको तनिको शोर न करब, केहू से कहबे न करब, दुल्हन जानू, अपना ए, मतलब है। ओके, हम चुम्मा देबे, हमार चुम्मा 1 करोड़ का हो। करे भैया, 1 करोड़ के चुम्मा? अरे, ई तो कहत बा 1 करोड़ के चुम्मा है। कहो भैया, जब एकर चुम्मा 1 करोड़ के है, जब चुम्मा लेवाई कहत बा 1 करोड़ रुपया लेब, तो हमें लागत पूरा सामान खोल के दिखावत ही, तो कइयो करोड़ रुपया ले लेत ही। ए दादा, तोरे तनको शर्मो ना आवत बा, कहत बताओ, नई दुल्हनिया के तू ऐसे कहत है? दुल्हनिया के शर्म बा, कहत बा हमार चुम्मा 1 करोड़ का, ऐसे कह। अपन खेतवा हमरे नाम कर दे, तब चाहे जौन कुछ ले ले। अपन खेतवा? अरे माई, माई, खेतवा नाम कह दे, तब रोज रोज हमरे खेते में आवत हऊ, तोड़ के ले जात हऊ, खात हऊ, करैला खेते में से आए, कितना हम गरियाने हैं ना, कितना हम गरियाए हैं। काय, का करब? जब हमरा नाम रहे, तो हम जिंदगी भर खाबे, अपने लड़के के खियाबे। तो ये बहुत चलाक बा हमार भौजैया है, ए, ए, चाचा, चाचा, चाचा हो। हाँ। नमो कह दे जाना, ये तोहार भलाई रे, हर शादी ब्याह कुल भाई बहन है। तो कुल का करबा ले चटबा के, ये नहीं है। नाही, अब तो सही कहा तो चाटब में, लेकिन हमारे करवा जरूरत बा। हम नई नई दुल्हन बलाई अच्छा, तब मौका देके तो चौका मारे। अरे, हम रोज देखत रही, आवत रही, हम कहे पीछे आज अकेले आ हुई, हम सोचत रहे अकेले के हम देखे, पता न कहाँ से हमें भेंट पड़ गया ना, आज अरे मिले। आज अपन ही दौड़ाए, दौड़ाए, आज ही वो मजा आवत, आइस पाइस होत। लेकिन अब का बताई, पता है, पता न कहाँ से बीच में हम चला आए। चलो छोड़ा, हाँ। अगर अपने नाम कर देगा जमीन ना हमरे, हाँ। तब जौन कहबा तवन। अरे भौजी, ये तो हमें छोड़ देबी ऐसे? हाँ, देखा लालची है बहुत। अरे राजू, तो पति पे, दोनों पे पैसा वाला पा जाए ना, तो गाड़ी प्लाट मार के भगा दे तुरंत। अरे भैया, ए, के पकड़ के ले जाए। हाँ, भैया, हम ले। ए, के लिया जाए। हम ले। चलो, अरे मेरी मार, मार, हट, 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 हट।